बताया हो मिस्त्री, जो सामान लेके होए। अरे यार, कन्नी देते आ। कन्नी? हाँ। छोटकई दी कि बड़कई? अरे वो बड़कई यार, छोटकई तो नहीं। ले आ ना यार, आज उनहू सारे नहीं है, हमारे कहीं परेशानी है हमरे। अरे नहीं यार। अरे नहीं, दूनो यार लौंडवे। उनका कहाँ भेजे? और मिस्त्री, का हाल यार? आई, आई गया। कहाँ रहे बे? स्कूल गए रहे चाचा। स्कूल गए रहे कि अपने मौसी खिया गए रहे सुगर? अब वहीं आवत है तो संझा कहीं, स्कूल बंद हो तो 5 बजे। अरे का करी चाचा, हुआँ गुजरी कहीं लफड़ा हो गया ना, उहे सुलझावे लागे, इतनी देर होइ गई। स्कूले में लफड़ा सुलझावत, हम पंचायत करे गए रहे, यहाँ काम करे खातिर नहीं, हम अकेले परेशान है। अरे का वो नहीं आया, वो नहीं आया आज। के नहीं आया? हथवा कहाँ आया आज? हाँ, नहीं बता सकी तुमका। काहे कि हम अकेले स्कूल करे आज। चला काम करावा इनके साथे। मिस्त्री का बनवता है तू? यार, का टूट गया मिस्त्री यार। तो कन्नी में वाला मिस्त्री है का? हांडी वगैरह क्या तू डेग बन के आए हो यहाँ काम करने? नहीं, इसको नीचे उतरो, चलो। एक कन्नी तोड़ डाले, 50 रुपये कन्नी मिलती है। अरे मिस्त्री, का करी है? ऐसे काम करोगे? चलो इधर नीचे, नीचे उतरो, चलो। अरे यार मिस्त्री, का या ना हुआ आए गए। तू करे अपने मौसी खिया का? शाबाश बेटा। तब का करते हैं? बताइए। बहुत बढ़िया। जाए नहीं तो कहे ना। हाँ, मौसी किहाँ करें बे लौंडे? क्या गिर गया था? एका सवेरे कहे, एका खूब पानी से तरी मारे रहे। कहो, ये को जो आते तरी ओरी ना। एक तमाचा मारा बहिन, गया है स्कूल, लौट के आवत क्या 6 बजे? का करी, एक ठो लफड़ा हो गया, वही सुलझावे लागे। अबे एका कहे गया अपने मौसी खिया। कब हमका ये बतावा? आ, कहे तो स्कूल नहीं गए रहन। हाँ, स्कूल नहीं गए रहन। तो फिर और जाए, गाँव ही जावे करे। अच्छा, अच्छा बात बताओ, कहाँ गुजरी कहीं? कुल मिला के माइन बेइज्जती करे खातिर मिला ही का?